पहुँच गया ना, बतुआई लियो। के हुए रे बिट्टी? हाँ लेव, तहार दमाद हुए और के हुए? दमादे से हमरे बोल देव, हमार दमाद केथुआ के, केथुआ के हमार दमाद। बोल देव उनसे कि फोन फान हमरे घरे न करें। जौने जेका लइके सती रहे, जेकर आपन घर दुआर मानत रहे, जेका खरते हमरे बिटिया से लड़त रहे, झगड़त रहे, मारत पीटत रहे, तेका लइके जाए और तेही से बतमाए और तेही खाए के पानी बनाए के खवावे, कपड़ा लत्ता धोवे। फोन काटो ही लागे, काटो, काटो फोन, काटो। का फोन के रहे हो, बताओ? कहत रहे अम्मा कि हमसे गलती होई गए, हमरे गलती के माफी दे दियो। आइत बाटे, तैयार होई जाओ, चलो घरे चलो, रहा जाए, अब ऐसन कौनो गलती नाई करबे। तो हम कहन पहिले हमरे अम्मा से बतुआई लियो, हमरे अम्मा जैसन कहिहैं तैसन हम करबे। हाँ, वही मुँह में थूकना डार दिए, थूकना दहिजरा के पूते के। और जवन इनके माई एक ठो बाटी भैंसियो, वन्हे तसला भर इकट्ठे बैठ के चाही लीलई कहिया। हमार बिटिया खाना पानी न बनाई पाई, सबका कपड़ा लत्ता न धोए पाई, घर दुआर अकेले न बहार टहार पाई। हाँ, सब मिलके करवावे। हम देहे हई रुपया, गने हई रुपया, जानियो, ऐसे हम न भेजब ओजब। लाग गए अकिल ठिकाने बिटिया, लाग गए। हम जैसे जैसे कही, तू वैसे वैसे करो। अरे हम कही थे हम ऐसन करब, इन्हें ऐसन फंसाइब, ऐसन फंसाइब ना कि इनके मुँह के ताई माछी आई जाई। गोड़ पकड़ पकड़ या ना रोइन तो कहि दिहो वही लागे। अबहिन हम वकील साहब से बात करेन है थोड़ी देर पहिले। अब काव कही अम्मा, जवन तू करबू तवन हमरे लिए नीकै करबू। लेकिन हम तो कहत रहेन अम्मा, कौनो ऐसन बात विवाद ना करो, रुआवत रहे। ऐसे पता नाई कान कैसे अम्मा उनके मना उदास रहा, बतुआत रहे तो ऐसे लागे कि अब्बे रुआई दिया है। बस, बस, यही तो तू हमार बात ही मानत ही नाई हो। हमार बात जो तू अगले दफा माने होतिउ ना, तो ऐसन करम हुअत ना। लेकिन जब गइउ, भाई छीछा लियादर मारिस, पीटिस, भगाइस, गरियाइस, तब फिर यही घर तुम्हें दिखाई पड़ा। अब फिर तू अपने से हौला हौला हाथ पे धर, फिर तू चली जाओ, फिर तहार दुर्दशा करे। हाँ, हम जवन कही तवन चुप्पे मार के करो। हम वन्हे तो हम कही था नकुनन चना चबवाए लेब, लगाए देब हम दहेज प्रथा का केस। अबहीं 1 साल बाकी है। अम्मा तोहरे बात तो मानी तो जवन कहत हो तवन करित बाटे। कवन हम काव करे जाइत बाटे अपने मन से, लेकिन हमार कहे मतलब रहा अम्मा कि लड़ाई झगड़ा ना करो। आखिर हमार गुजर बसर वही घर से हुए के तू कहत हो हम दूसर नाई करबे, और हमहू कहित हम दूसर नाई करबे, तो बवाला किहे कवन फायदा है अम्मा? हाँ, इहे कहत हो अम्मा तोहार बतिया मानित है, तोहार बतिया का हमार बतिया लुआठ मानत बाटे। हम तो कहे ना फोन उठायो, ना खबरदार उनसे बात ना किहो, फोन ना उठायो। हाँ, काहे लपसी फोन उठाई लिहू, काहे फोन उठाई लिहू? अगर जो बच्चा तू हमार बतिया मानतिउ ना, तो आज हम उनके नकुना घसरवाई ली तो नकुना। और हम अगर नकुना ना घसरवाई ली नहीं दुआरा पर, तो हमार मोटका देवी नाव नहीं। ठीक है अम्मा, अब जब कहती हो तो फोन फान नाई उठाई उनके। ए छोटका, कहाँ गई वाला लाई जाओ लड़कवा का, हम कब तक ले बैठे रहब दादा, हमहू मनाइवा हुई थक जाई थे। दादी पाए लागी। खुश रहा हमार बच्चा, खुश रहा, जे नीके रहा। और का हाल चाल है तोहरे अम्मा, अम्मा का का हाल चाल है? दादी, बाकी तो सब ठीक है, यह माई कहीं के जाओ ले आए लौटियो, तो आए रहन दादी, विदा कराई देतियो। अरे हमार पुतऊ, हम का करी, हमारे हाथ में रहुआ तो हम अबे विदा कर देत हमार बच्चा, लेकिन अब जाना तो हम उनका मालिक, वनही महारानी हैं। हमारे भैया घर फूंक तमाशा किहे है, अब का कही बच्चा, उन्हीं से कहो। अम्मा पाए लागी। तोहे हम कवन आशीर्वाद देई भैया, जाओ खुश रहो तुहू, लेकिन जस करबो तस भरबो। अम्मा तू चाहबो तो जरूरे खुश रहबे। मने हम कहिया चाहेन भैया कि तू खुश ना रहो? तुहे अपने बिटिया में खुश रहे खातिर तो हम इतना रुपया पैसा खर्चा किहन, कर्जा उधार होई गए वही महिया। अब का हमार परनवा चाही? अम्मा आए रहन तो पठाई देते, एरिया धान वान कटनी आई गा है, बड़ा काम रहा कुल। हाँ, धान कटनी आए तो पठाई देई। हमार बिटिया धान काटे लायक है, हमार बिटिया पैरा ढोवे लायक है, खरही गांजे लायक है, चौका बर्तन कइके खाना बनावे लायक है। बिहान के कह दियो गोबर पाथे, गोबरो पाथे लायक है ना। हमरे बिटिया के मारे निकल लिहो महतारी पूत और बहिन मिलके तीनों जने, जानो अब वह हड्डी हड्डी बचा है। अरे अम्मा, तो जब अब खेती बाड़ी है, तब ई कुल करही पड़ी भाई, के आई करे? गोबर न पथिहैं और काम न करिहैं, तब ई कौन बात हुए? ये न करिहैं तो के करी? काहे हमार बिटिया अकेला है घरा में, और केउ नाई है? थरिया तो 10 ठू धई जात है, जब परसी जात है, तो कमवा करे जाए नहीं अकेला बाटी। तो जाओ अपने घरे, जानो भैया, और जहाँ नीक पाओ, काम काजी पाओ, नौकरानी पाओ, तहाँ से लै आओ, अपने घर के काम कराओ, अपने माई बहिन भौजाई के सुपास दियाओ, जाने हमार बिटिया ना जाई तोहरे घरे। हाँ, बस एतने में है, और नाई तो हम बहुत कुछ कइ डारब। अच्छा अम्मा, बा ही तो एकदम तनी भाई, कहाँ है, तनी मुलाकात कइ ली तब जाई घरा। वसे काव बात करबो, काव बात करबो, तोहर मुँह है बात करे लायक? वो बौरहा अगर बौरही ना होती ना, तो तू एतना गति ना कइ पउतो। अपनो जौन गति कइ पायो तौन कर्यो, और महतारी बहिन भौजाई सबसे करवायो। जाने केहू से बचायो नाहीं है कि केहू से बचाए लिहो बाटे। दादा रे दादा, दुनिया का मरद डोला से आज उतरत ही मेहरारू बिहान सिंहासन पे बैठाई दीन। मन्ने टांगे टांगे दिल्ली रे, बम्बई रे, कलकत्ता, लुधियाना, गुजरात कुल घुमावत है, शॉपिंग करावत है, पिक्चर देखावत है, मॉल घुमावत है। और ये लई जाए के हमरे सोना जैसन बिटिया के पाथ दीन वही घर मा कि हमार बच्चा चौका बर्तन करें, सबका भोजन पानी दें, कपड़ा लत्ता धोवें। हैं, अब जाओ दूसर लइके आओ, वही से कराओ। तोहार माई ना, तोहरे माई तो हम करनी बनाई दियब वही लागे। जौन फोनवा में टिपिर टिपिर बोलत रही, उ बोलब ना चली हमरे यहाँ, एक बात तुहूँ जान लिहो। और तोहार भौजाई केतना निबाह दी है, 10 दिन खाना बनावे खोते छिया थुआ होई जात है। और तोहार बहिन जौन बाटी, कवन तू राजा महाराजा हियाँ लई जाए कइ देबो, नौकर चाकर लाग रही हैं, तो काम नाई करिहैं, उनके हाथ एक मेहनी न छोटे। देखो अम्मा, ऐसा है ना, झगड़ा लड़ाई देखो, जहाँ चार परिवार हैं, जरूर है वही तो इन्हों को बर्दाश्त करे के चाहिए। ये एको बात बर्दाश्त नहीं करती। ये दुल्हन बहुरिया हो तो इन्हों तो दो टोक सुन ले के चाहिए ना, तो पलट पलट जवाब देती हैं माई कहिया, तो माई वही बोल देती है, मैया ढेर हो जात है। तो हमार बिटिया सबके बात सुने नहीं, सब सुनावे हमार बिटिया सुने। और दूसर बात ये है, प्रिया से मिले के कबो जिंदगी में कोशिश ना किहो, सपना उनके छोड़ दियो। देखब तू, एक बात तू नोट कइ लो एका। हमार तनिको मन नाई रहा बियाह करे, लेकिन जौन बाटी सीतापुर वाली बहिनी, और नहीं सीतापुर वाली बहिनी लई गई बोर दी हमरे बिटिया कहिया, नहीं ऐसन घर घराना में बियाह करित, जिंदगी में न करित। ना सुतारे घर, ना सुतारे खेत, ना सुतारे लड़िका। हमार सोना जैसन बिटिया एकदम मारिन माटी कइ दीन। भगवान करे मनहू के धिया पूता ऐसे जाए और जिंदगी भर जर रहे। हम इहे कहबे। अब एतना कहे कि तू हमरे दरवाजे से उठाओ, हम भगाई त नाई है। उठाओ, कायदे में अपन घर जाओ छे तो। जानियो? अम्मा तोहार बतिया माने, जैसे तू कहू दूसर कइ लो ना, तो हम कइ लेब, हमहू बहुत बिटिया मिली है, जानियो? लेकिन एकदम मिलवाई दो प्रिया से, हम बात कइ ली, अगर उन्हों ये चाहत हो ना, तो रहे हैं, कौनो बात नहीं है। हे, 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 बहुत ऊंची आवाज में तो बोले ना, एक बात तू जानी नहीं करनी, हम तोहार बनाई दिया वही लागे। जब तू यहाँ हमरे बिटिया से ऐसन बोले कोशिश करत बाटियो, तो अपने घर तू काव करत होबो? बताओ ई, अपने घर तू काव करत होबो? तबे तो हमार बिटिया जब तक नहीं रहता, तब तक ना अनाज का अनाज जानिस, ना खाना पानी खाना पानी जानिस। बेचारी रोते रही के नसीब नाई भे कि बैठ के सुख से खाई लिए। तोर महतारी अत्ता तोकर भौजाई, ओकर नरक किहे रहत रहे हो। जाने, अब हमार प्रिया न जइहैं तोहरे हियाँ, तोहरे वाल 36 ठू मिलिहैं हम्मे। अउ अगर बातें जब करा चाहत ही ना, तो तुमसे बात करत, वो खुद कहीं से आई है तो कुत्ता ऐसे दुरियाई दियो, भगाई दियो, हम उनके जरूरत नाई है। ऐसन बात तो ना है अम्मा, क्यों ना बतवाए चाहती? अभी हम फोनवा किहन ना तो बतवात नहीं, बल्कि कहीं जाई थे, मम्मी से बात कराई थे, तो फिर काहे निकाल में बतिये नहीं कियो। वो तुमसे बात करे, वो खाली हमरे डर बस तुमसे बात करत रही, लेकिन जब हम पूरी बात जाने ना, तो हम खुद कहन, बच्चा जैसे तोहर मन कहे तैसे तू करो। तो ठीक है, मैं जाई थे, देखा जाई जौन होई जाई, जब आपका इहे जिद है तो ठीक है। हाँ तो जाओ भैया जाओ, हमें तोहरे हियाँ नाई विदा करे के है, आपन सोना जैसन बिटिया जाओ। काल्हि का छिदुरी आए रहा हमें चूतिया बनावे कि हम चूतिया बनाई दिया। बरे एक दफा बनेन, दुई दफा बनेन, तीन दफा बनेन, चार दफा बनेन, पांच दफा बनेन। अब हरदमा हम चूतिया ना बनब। का भाई मम्मी, केहू आए रहा का? अरे वो नहीं रहे, पहुना। कहाँ गए मम्मी? गए, अपने घरे गए। ई का, आए और जुरते चल दीन। कहत रहे पठाई दियो, हम कहन पठाई नहीं, लुआठ दिया। कहत रहे कि भिरही परा धान वान काटे के बाटे, धान में पानी भरा बाटे, तो दुई तीन मनई चार मनई लागत है काटे कहिया, तो भेज दियो कटवाए दिए। तो हम कहन अच्छा, जब तुम्हार धान परा काटे तब तुम्हार प्रिया के आ गया है, न पठाई प्रिया कहिया, न जाइए तोहरे घरे प्रिया। तो हमसे बिना भेटाने चला गए। कहत रहे कि प्रिया से भेटवाए दियो, हम कहन प्रिया तुमसे नाई भेटावा चाहती। जाने कि ना, हमें पता रहा कि जब भेटइहे मिलिहे ना तो तुम्हें पलझइहे, और कहूँ पलझ ही गयो तो हमार जान लो भैंस चली जाई पानी में। तब अम्मा ऐसन काहे कहू, बुलाए दे तू, भेटाई ले हमहू। मने तू ज्यादा समझदार है उनसे, तू ज्यादा माई है, तू ही तब जाती कनिया तारो। चार ठो गारी, चार ठो मार खाते हो, हरदम नौकर तो बनाए रहत है। अरे जो हमार बतिया तू मानती हो प्रिया ना, तो आज रानी बन के वही घर में रहती हो, ये लल्लर कपते लल्लर। जानियो, खाली तू हमरे बात हमार मानो, जितना कही उतना करो। अरे हम नकुनन चमन न चबवाई दिहे तो तू कहि दिहो। अब लइका या नहीं जइहैं नकुना घसरी कहिया आपन। ओकरे बाद तुम्हें देख के लल्लर कपिहैं। खाना पानी कुल बनाए खवइहैं। तू राज करबू राज। ठीक है अम्मा, अब का कही, जौन कहत हो तौन ठीक है कहत हो। केकर फोन आवत है देखी तो। वनही के फोन हुए। उठायो ना, फोन उठायो ना, चाहे वे करत करत मर जइहैं तो फोन ना उठायो। जानू? ठीक है अम्मा, नाई उठाए, जौन कहबू तौन करबे। जो तू चाहत हो कि हम तोहरे साथे रही और नीक से जाओ, घर मा राज करो, तो जितना कही उतना तू करो। फोन फक्कड़ मन के केहू के ना उठायो, ना बूढ़ा के उठाओ, ना बुढ़ऊ के फोन उठायो, ना ननद के उठायो, ना जेठ जेठान के उठायो, ना इनके फोन उठायो, केहू के फोन उठायो ना, सबके नंबर ब्लॉक कर दियो। अरे बड़की जीजी, का होई गई, का बिधुआई गई आज केकरे ऊपर? अरे वनही हमरे दंदुल्ली हुए। तो का भई जीजी? नाई भई कुछ नाई, लेकिन हम चाहित है कि मूड़े के ऊपर केहू ना बैठे पावे, सब डराए लल्लर कापे। ठीक है, आपन दबदबा हम कायम रखा चाहित है बस। हाँ, हाँ, जीजी, उ तो है ही है। ऐसन जब ना हुई तो छोटका ना, तो बावन पुरवा के माई हमसे लल्लर ना कांपते। यानी आज हम कही थे चौराहे पे हम चली जाई तो दुई चार जने शटर बंद कइ लिया हमरे डेर के मारा। डेर के मारा नाई, लेकिन जो उधार तू लइ लिया थे ना, मांगे दाई झगड़वे करत हुए मारे बंद कइ लिया थे सब। का कहा थे वो छोटका? का कहे, कुछ कहे हो का? अरे जीजी, कही था दबदबा कायम किहे है, तब आपन सभई डरात है हमार जीजी। अच्छा ए बच्ची प्रिया, तू जाओ खाए के पानी खाई लियो, कौनो प्रकार के चिंता उंता करे वरे ना। हम जाई तनी चौराहा पर से कुछ साग सब्जी ले आई थे। पकौड़ा तुम्हें खातिर ले आई कि ना लाई कि समोसा ले आई? मम्मी कुछ नहीं खाब, ना हम पकौड़ा खाब, ना हम समोसा खाब, पता नहीं कान काहे गटई जरई लागत, खाई लियो तो डकार आवत है। अच्छा ठीक है, जाओ घरे रहू नीक कई, पहुना आई है तो बातचीत ना करी, फोन फान उनका ना उठाए उठाए। ठीक है मम्मी। बैठो काकी। हे प्रिया बच्ची बैठब नाई। तनी बोलचा भर सुनेन। तो हम कहन लाव देखी बड़की जीजी केकरे ऊपर आज बिधुआई गई, मारत पीटत बाटी। हम बड़े जने जाने नहीं मारे चली आयन। ये प्रिया बच्ची का भाई पहुना आए रहे फिर चला गए तुरंत है। का बताई काकी, हमहू बहुत बड़ी गलती किहन अपने अम्मा से ती बताई कहिया। अब जानत हो ससुरारी नीक बेकार कुल हुअन जावा करत है, छोट छोट बात आई के अम्मा के बताई दिहन। अब अम्मा तब से उहे गांठ बांधे बैठी बाटी। अब कहियो मना हा घूमे तब वही लागे मनाई, कही कि मम्मी पठाई दिया, आखिर घरा दुआरवा कुल हमरे बिलात बाटे। हे हमार बच्ची, उ तो हइये बाटे। ना नैहरे के बात ससुरारी में कहो, ना ससुरारी के बात नैहरे में कहो, ना जिंदगी अपने बेकार हुआ है, ठीक है? और जान लियो बाझे रहा था झगड़ा लड़ाई। अरे बेटो, बात तू उनके सही कह रहा, वो तोहार सही कह रहा है, सब परिवार एक होई के रहो बच्ची, कौनो बात नाई कहा चाही। अब हम तो कहित बाटे बच्ची, हो सफर है तो फोन वोन कइके बातचीत कइ लियो, चली जाओ अपन घर दुआर चेताओ। नाहीं अब का कही, कहे तो नाहीं चाही लेकिन कहे परत है। ऐसे हमरे पटीदरिया में जनी बुआ रही, फुफ्फा दौड़ दौड़ आवा या नाहीं, बुआ नाहीं जाए। ठीक है, हमरे जौन दाई रही वह ऐसे गुस्साई गई, थोरे थोरे बाती पहिया बहुत झक्की रही वह। अब वो हमरे आई कुछ बात बताए नहीं अपने ससुररिया कहीं यही बनाई पठावे। ठीक है, ओकरे बाद फुफ्फा दौड़ दौड़ आवे, दौड़ दौड़ आवे। एक दिन हमरे दाई भगाए दिही मन है, बस वही लागे वह निकर रहा। पता नहीं कौन कौनी बाती का माख लाग गए हमार बहिनी, वही निकरा वही चला गए बम्बई। बम्बई रहे कमाने। बहिनी इतना अमीर होई गए कि काव कही, बहुत रुपया पैसा कमाने। वही बियाहो कई लिहिन, केहू बैठाई लिहिन। शानशाही नाई, लेकिन चोरी चोरी कुछ दिन तक राखे रहे। लड़के बच्चे हैं, अब शानशाही ले आई अपने घर में। अब हमार बुआ यहाँ दाई मरी गई। जौन चाची हमरे रही पड़ोसवा कहिया, दो तीन जनी देवरान जेठान रही हुए। ठीक है, अब काव कही, ऊ दुर्दशा करी बुआ कही, ऊ दुर्दशा करी कि अब तुमसे काव कही, बहेरे के बिया फोरत हैं बुआ हमरे। जानियो, के वहार कहा था कि हम नाई खवाई, के वहार कहा था हम नाई खवाई, के वहार कहा था, हमन के कहूँ दूसर जगह ही करबो नाई किहिन, और मरियो अब होई गए, अब काव करी हैं। बहुत सांसत रहत है हमार बहिनी हो। काव कही काकी, अब यह बाटी तब यह अम्मा का कहवा माने परत है, ना मानी तब बवनहु कहिया भाग जाओ हमरे घर से, चली जाओ हमरे घरे, ना रहो हमरे घरे। तब अब हम तो काव कही काकी, हमरे राम दे बताई तो सोचे नाई वरात है। तो यही कुल के डर के मारा हम नाई कुछ अपना से कदम उठाई थे काकी। सोची था वहरा से हम चली आए रहन, रिसियाए कहिया भागी आए रहन। और यहरा से चली जाई तो ना वही लंका रहब, ना यही लंका रहब, बिहान हम केकरे लगे जाब, कौनो बात होई जाई तो। हे हमार बहिनी, जिंदगी तहार हुए, जे सोचो तस करो, लेकिन तहार महतारी बाप कई दिन तहार बेड़ा पार करिहैं बहिनी हो। हमहू चली है, तनी बोलचा भा सुनेन हा तो चली आएन हा। ए बच्ची प्रिया, प्रिया हो, अरे कहाँ चली गई बिट्टी? ले आवे ही खनवा खाई लेई। हाँ मम्मी, लइके आइत बाटे वहीं। बिट्टी ले आओ खनवा खाई लेई। चावल ना लइके आए बिट्टी, रोटी लइके आओ, काहे से खांसी बहुत आवत बाटे। और रोटिया में तनी घिउ चपड़ी लायो। ले मम्मी, खनवा खाई लियो। अरे हमार बिटिया रानी, बहुत सुरेमन खाना लइके आवत है, अचार, सलाद, दही मेरहुआ के सब्जी और दही का करे ले आयु बेटो? दहीवा नाई लइके आवे के चाही, काहे से खांसी खोर्रा आवा करत है, जानत हो ठंडी है। अरे मम्मी, लाई रही काकी, दई गई रही दहीवा, तो हम कहे ला मम्मी के दई दे, खाई लिया तनी भर, खाई लियो मम्मी, कवन तोहका रोज खाए के रहत है। तू खैकवा खायू बच्ची? मम्मी, सुबहिया नाश्ता करेन हा, भूख नाई लागा है, अब दुपहरिया ले खाबे। ठीक है, तू तीन चार दफा खाई लिया करो दिन भर में, जाने तनी देहे अंगे बनी रहो। केहू का फोन आवत है, उठाई ले। नहीं, केहू का फोन फान ना उठाओ, कहूँ पहुना ना हुए, और नहीं तोरे ससुराल वाले केहू ना हुए, काहे से और केहू नंबर नहीं पता है, फोन ना उठाओ केहू कहिया। नाम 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 नाम। अघाय के खाई लेन, लेकिन थोरेक चाउर हुआ तो दबाई देई थोरेक दही चाउर। ई हमारे अब के फोन पाती कई कई बैठा। देखी तोहर मामा ना हुए, लगाए हुए। फोन ना उठाए मामा कहिया मम्मी, छोटके मामा बहुत खराब है। हाँ, हम उनका बोली भाषा नीक नाई लागत है। अरे उठाई ले दे बिट्टी, खेतवा तो बोए खरती गेहुआ हुआ। थोरे पैसा मांगे रहन कि भैया लगाई दिया 3-4 हजार रुपया, हो सकत है उहे दे खरती करत हुआ फोनवा। हेलो। नमस्ते मम्मी। नमस्ते, नमस्ते। के बोलत हो बहिनी? हम प्रिया जिया के देवरान बोली थे पटीदरिया में कर। बताई जो अंकिता हुआ फोन की है। अंकिता हुआ, अंकिता? ला, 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 मम्मी, ला, ला। अंकिता हमरे घर के पूरी बात बताइए, ला। हैंड फ्री कइ दी थे, लियो। ए प्रिया, लियो बतवा ले बच्ची। हाँ, प्रिया दीदी नमस्ते। नमस्ते, नमस्ते अंकिता, और बताओ का हाल चाल है बच्ची? दीदी, हाल चाल तो बहुत बेकार है, नीक नाई है। ठीक है, जान लियो कि आज सिवाने मा है, धान काटे के बहाना। अब यहीं से फोन लगाएन है, ठीक बाटे? बड़े जने ई चमेली के लइके भाग गई। बड़े जने के, हमरे जिया थे? नाही, तहार दुल्हा, तहार दुल्हा चमेली के लइके भाग गए, पता नहीं कहाँ गायब है, पुलिस एरत बाटे। सही बच्ची? हाँ दीदी, सही बात है, हम रखित बाटे फोन। जानी नहीं तो जान गए ना कि तुमसे हम बात करित बाटे तो हमार जीना दुश्वार कइ दे हैं। अबे तितरो ना रोवो ना, तनिको टेंशन ना लिहो, उनके तो हम चमड़ी निकलवाई दियब, हाँ। बन्हाई के वन्हा हम सुखवाई दियब रेती महिया, तू चिंता न किहो तनिको भर। अरे अम्मा, अब का हुई? बताओ, आने आए रहे तो जाए नाई देहो। अब हम का करबै रे दादा, ये न फोनवा बतवाई देत रहो, न जाए देहो, आए रहे घरा मिले नाई देहो। अब हम कहाँ जाई रे दादा? का होई गयो प्रिया क अम्मा? काहे बिटिया रोवती है? का बताई बहिनी, आपन लक्षण वो देखाई दिहिन, दहिजरू पतऊ आपन लक्षण देखाई दिहिन। दमाद रान एक ठो बिटिया लेके भाग गए। अरे हमार जीजी, गजब ना होई गए, गजब ना होई गए दादा, ये छोड़ाई बड़ा मुश्किल धई ले, ई देखो का होत है। हम वही दिना कहत रहन जीजी से कि जीजी पठाई दियो। अरे हमार काकी, हम का बताए, बहुत समझावत रहे हो कि बहिनी चले जाओ, बतिया कइ लियो, लेकिन हमारे अम्मा कसमो धराए रही काकी, हम नाई बतवात रहन। अरे हमार काकी, हम का करी? अच्छा हे बहिनी हे, काहे जियरा छोट करत बाटियो? अरे ई बताओ बहिनी, जब आने चला आवा तो चली जाबो? हाँ काकी, हम चली जावे। अरे चली कैसे जाबो, अपने मन के हो? बिना कोर्ट कचहरी के हम जाए न दियब, उनके तो हम भूसी छोड़ाई लियब। ऐसा है मम्मी, तू भूसी भाषा ही छोड़ायो, आई गए तो हम चली जाब। हाँ तो ठीक है, तू जाओ, तू जान लियो कि हम मर गए तोहरे लिए। हाँ तो तू मर गए, जब तू हमार भला नहीं सोचती हो तो मर गए हमरे लिए। सही कहा जो बहिनी, चली जाबो? अरे हमार काकी, हम तो सही कही तो चली जावे, लेकिन काया नहीं आवत है, जवन रहा तवन तो बिगड़ी गवा हमार काकी। ए पहुना, पहुना, आओ, आओ, ले जाओ। प्रिया, अब चलो, बहुत हो गया है। अरे काकी, कैसे? कैसे का? जब हम कुल देखेन सुनेन झगड़ा लड़ाई बवाला, तो हम पहुना से बात करेन, फिर पहुना हमसे बात करे, हम कहेन पहुना चला आओ, और ऐसे ऐसे कांड करो, ओकरे बाद अब हम भेजवाए देइत है। अब बहिनी जाओ अपने घरे दुआरे, आ चुन्नू मुन्नू के लइके तब आयो। काकी बहुत सही, केहू नाहीं हमारी अम्मा जिंदगी में न पठौती। ए सुनो, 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 ऐसे कैसे प्रिया चली जइहैं? मम्मी अब हमें ना रोको, अब हम जाबे। अरे जाहे के रहा तो दिन ठिकाना धई दीत, वैसे काव कहिहैं चार मनई, हे चोरा न भोजा गट्टा मिठाई न कपड़ा लत्ता, वैसे चली आई कूदती। मम्मी अब हमें जाए दो तो चूरा गट्टा मिठाई बाद में भेजवायो। भैया बहिनी बाबू नमस्कार, आपका वीडियो कैसन लाग, लाइक कमेंट शेयर करके जरूर बतायो। अब बहुत महतारी ऐसन हुअत हैं भैया कि अपने स्वाभिमान महिया अपने बात के आगे चाहे बिटिया घर टूट ही जाए। हाँ, लेकिन उनके बात ऊपर रहे के चाही। तो हमार बहिनी दीदी लोग ऐसा नाय करे के चाही। जहाँ तक होए बिटिया बहिन अपने घरे दुआरे रहे, सुखी रहे, खुशी रहे, करे खाए, छोड़ दो अपने घरे दुआरे रहिहैं, अच्छा बुरा जनिहैं, अपन घर बसइहैं, तबे तो अपने घरे रह पइहैं।